सामान लेक हवे। खुली तो है दुकनिया। लागत आज हमार बोहनी न होए। एक ठो कस्टमर आवत तो है, कोनो मेहररुआ आए, ये आवत ही है, एका धई के हम हलाल करब। 10 रुपया के सामान 20 रुपया बताउब। अरे भैया। हाँ भौजी, बोलो। अरे हम कहेन हमें सामान चाहत रहा। काव चाही भौजी? सब सामान है ना भैया तोहरे लगी? अरे भौजी, अबहीं संझवई के कलिहाँ दू ट्रक माल मंगवाए नहीं। अरे भैया, ई बिस्कुटवा कैसे है? 200 रुपया बंडल है। अच्छा, अब भैया हमरे खेत 250 रुपया में बाय, और तू इतना महंग देता है। हाँ भौजी, तो इतना 250 रुपया में लाग जाए। और बताओ, काव चाही? और भैया ना, हाँ। ये पर्दवा चाहत रहा। ले लियो भौजी। ये कैसे बा? ई भौजी 1000 के परे। जा भैया, हमरे खिया 1500 के बा, तू इतना महंग बतावत हो। कस्टमर बढ़िया भैया। हाँ, हाँ, भौजी, तो इतना 1500 रुपया में लाग जाए, पहली बार आई हो। अच्छा। और का चाही भौजी? अरे, ये सड़िया देखत रहन भैया। हाँ भौजी, सड़िया अबहीं नई लॉन्च भय है भौजी, तोहरे पर बहुत बढ़िया लागी। ई कितने के बा भैया? भौजी, मात्र 1200 के है, बहुत सस्ती साड़ी है। 1200 के? हाँ। आ इहे सड़िया हमरे खेत 1300 का है। जा भैया, तू हमहिन का लूटे परा हा। इतना इतना महंग महंग बतावत है तू। लाग जाए भौजी, लाग जाए तोहरे ताई। और का चाही भौजी? कस्टमर बढ़िया है ये। अरे भैया, हे ई पैकेटिया हमें सगरो दइ दिया। नूडलवा? हाँ, और पूरा लेकिन चाहिए हमें। हाँ, ले लियो भौजी, ले लियो। हाँ, पूरा चाहिए। हाँ। और हे भैया, ई कावा बेचत है और ई कावा? अरे भौजी, टाई आए। टाई? हाँ। हाँ, वो दे दिहा। वो का भाव है? अरे भौजी, परते में लागे, परेशान ना हो। अरे भैया, फिर भी। ई आपका मिले 200 रुपया के, ई वाली टाई। भैया, सब हाई फाई दाम तू बतावत है, हमरे के यहाँ का 300 के दिए थे, तू यहाँ 200 के बतावत है। तो इतना लाग जाए भौजी, 300 में लाग जाए, लाग जाए। अरे भौजी, बोरिया ओरिया लाई हो, कोनो गाड़ी वाड़ी सामान वाला जाता है? अरे भैया, तू काहे परेशान होत हा? ई सामानवा हमार सब पैक कइके रखा और हम एका 2 महीना बाद ले जाब। 2 महीना बाद? हाँ, ठीक है भैया, हम चलते ही। भैया, 2 महीना बाद हम आउब जरूर, पैक कइके रखे रहा।